बोल, बोल, बोल। खाना के खाए? अरे का हुआ अम्मा? तब खनवा के खाएस? अरे अम्मा, हम ना खाए, का अम्मा मुड़ी पनीर आया। पहले बताओ, हमका पाँच दाँव खाना मिले कि ना खाए? हाँ अम्मा, तो पाँच दाँव खाना मिले, खाऊ तो तू। हाँ। बतावा, खाए, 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 खाए लाइन लगी है। बतावा, देखा, देखा, का कहतिन, 3 बजे हम खाए, फिर 6 बजे खाए, फिर का कहतिन, 12 बजे खाए, मेरे भूख लागी है। और रोज के, एक दिन के ना, रोज के यही धायना भा है। खाए, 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 आराम से पसर, पसर सोवत यहाँ तो गई नहीं, एक चूर खाना नहीं ना घरे भरे में से कतो खाना दाना नहीं है। और चलता ही तो आज हम बताई जौन पसर पसर सुसुआत यहाँ गई। सारा खाना एक, दुई, चार, पाँच टाठी धरी यहाँ खाए खाए पेल पेल धरे यहाँ गई। तो धनिया झुरवाए दी, बूढ़ा कहे झुरवाए दी। कोहड़ौरी ओहड़ौरी बने के समय आइ गया है, अब कोहड़ौरी बनबे करे तो सुखवा जाता है इनमें। बोल, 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 बोल। खाना के खाए? अरे का हुआ अम्मा? तब खनवा के खाएस? अरे अम्मा, हम ना खाए, का अम्मा मुड़ी पनीर आया। पहले बताओ, हमका पाँच दाँव खाना मिले कि ना खाए? हाँ अम्मा, तो पाँच दाँव खाना मिले, खाऊ तो तू। हाँ, पाँच पाँच टाठी के खाए के धरेस? के हम ना खाए, दीदी खाइन। सब दीदी न खाइन। अरे हम सिर्फ एक थाली खाए। अबहीं चलती हूँ ना, पूछी थी। अरे, हाँ। अरे माई रे। हाँ भाई, चलते ही पूछ। काम में तो गटाइया तोड़ डालू, कहे तक खिसियान यहाँ। खिसियान गए, देखा था कतो खाना ही ना है ना, सारा खाना खाए खाए टाटी। अरे अम्मा, का बोलते, संझा होए वाली है, आप संझा खाना खाऊ तू। नाही, चल के हमका खाना बनवा। कई बार तू खानवा खात हो? हम जानत हूँ ना, पाँच छह दाँव खाई थी। पाँच दाँव तो तू खा चुकी है, अब छठवा संझा खाबू। नाही भाई, चला खाना बनवा भाई, चलती हूँ ना, हम पूछी जो सारा खाना खाए खाए टाठी सब धरे हाथ गऊ ना, तो मैं बताई थी। अरे भगवान रे, बतावा ला, केहू केथव खाती गुस्सा आता, केहू काम खाती, तो केहू कुछव खाती। आ एन गुस्सानी इनका खाना खतम होइ गया बा। हमरे घरे के लीला अपरंपारी है। तो नेटे नहीं चल रहा, का नी का भा बाटे। सीरियलो हमार खतम होइ जाए। का होता है? अरे, का होता है? का पटक दे, फूट जाए? नहीं, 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 हाँ। मुझे पटको। खाना का होइए? खाए खा कोचे से मोटान यहाँ का कहती, का होइए खाना सब? अम्मा, हम एक बार तो खाए यही खाना। हाँ। अब वो 12 बजे, तू अपना सुबेरे कई बार खाए ले तू नाही, हमका सबका एक बार खाए देखे तू जर जा तू। चल खाना पहले बनाओ ना, हमें एक पटक के फोड़ ही जाओ हम। जान ली। तोहका दिमाग ना आए है, कितने हजार के फोन आटे, हमार पटक दिहू? सब पटक दे, फूट जाए, जानू। हमार जियरा धक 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 करे लाग, हमार मोबाइल फूट जात गया है। खाए, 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 आराम से बैठी जात गऊ। देखत आई घरे में कौनो खाने कुछ ना आई ने। तू जिन खातू त नीक रहा, अब रात की खाई लू। रात की ना, हमरे भाई भूख लागी है, चला खाना बनवा। कई बार खाती है। कानी कई बार खाती है, सवेरे कई पूरा दिन, पूरा दिन रात ही 4 बजे उठाती है, खाना बनावा, चाय बनावा, ई करा, रात ही 4 बजे से उठ के करे लागा, ओकरे बाद संझवा इनका दोपहरे ना आराम करे के मिले इनके। दोपहरे आराम ना का, का दी, चाय नाश्ता कुछ बनउबे ना, वो पकौड़ी, पकौड़ी छनबे ना, वो का खाई? हाँ, तोहका तो माई के थो बरे लड़त हन, काम बरे, ई पढ़ाई, इनका खाइन बरे, खाइन बरे इनके लड़वास लगी रहा है। लड़वास लगी है, अपना सही खा खा ऐसे बैठी, यहाँ गऊ कोचा ऐसा तो हमका बतावत या, ओ कहत या हम ना खाए, कहत या हम ना खाए, के खाई जो बकन में सब। देखत है टाटिन टाटिन ढनगनाई या खाए दिन भर में 52 बार अपना खात या ना, हमारे से बतावत चल के खाए बनवा, बताई देत ही। इनका तो जब देखा तब भगवान इनके पेटवा महामाई कोप लियान है का, जब देखा तब एका बनावा, ओका बनावा, एका बनावा, दुनिया भर के सेवई बनावा, पूड़ी बनावा, खीर बनावा, चाउमीन बनावा, पास्ता बनावा, अच्छा, अच्छा, चाय बनावा, पकौड़ी छाना। हे भगवान, राम, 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 राम। एस इनका, एस ना खाए तो नीक बा, सारा दिन डाल के बहाई देते हैं।